एक तो झउआ भर एक बर्तन बाय है, सब खाए खाए छितराए आद गई, ना कहीं धोवाई लेई। एक जने हुआँ टांग पसार के सोई होइहीं, एक जने हुआँ। एंकर से के मेहमान आवत जइहीं, त हमहिन माजी धोई कुल करी। एंकरे घरे घरे से आवत हैं सब जने, रोज पहुँचा रही हैं। कनी कऊ पावत जात हैं, रोज पहुँचा रहत जात हैं त। अकेले ही माजत ही न कहीं आई धोवाई लेई। एक त ठंडी पाला में बर्तनौ नाई माजे के मन करत है, पानी गलत है त। हे छोटका, छोटका, हे छोटका, कनी कहाँ हइन? का चिल्लात हू, माज तू ने? चला माजत ही धोवा, अपने साल ओढ़ के बैठी है, हमरे ठंडी लागत है, हटा। तो का करी, ठंडी पाला में चल लड़ी ढकेली, माज तू न, सरी लगाए दे हऊ, संझा कई हम माजा करे, सबेरे तू माजा करे। हम तो खाँची भल रहा संझा के रहा माजे, अब दोपहरे तू माजे। फिर संझा के ओन मजही। काहे के नौकर त लगाएन हऊ माजे, धोवई कुल कराई, अपने दुनो जने जात जा रजाई में पसरत जा, कवाड़ी बंद कई कई। तू ही तो कहत रहो कि एक बेला हम माजे, एक बेला ओन, एक बेला ओन, तो हम का करी, जना हम ओसरी लगाए रहे। हम सोची रच्छी खोए तो माज ले, देखत है इतना छितरावा बाई है। हाँ, आई है ननकर आशिक आवत है न रोज रोज नैहरे का। रोज पहुँचा रहा जाई, एक खाँचिल बर्तन होइ जाए माजे बिदा। माजे बजे नाई देखाता इनका, निकावलरी है इन्हें। हाँ। अपने हाथी से। और उ खात हैं तो बड़ा थरिया में खाई, और उ बड़वार फन जात है। ए, हम माजत हई, जल्दी धोआई यार, हमें ठंडी लागत, तू साल ओढ़े हऊ, हम कुछ नाई ओढ़े हई। काहे के तोहरे जरिया रहा का, नाई रहा? तो कैसे माजब, ओढ़ के माजब तो सलिए मार भीज जाए ना। हाँ, जब सोचत हऊ तो मजदू ना, हम का करे मजा आई ले तोहर। पानी पाला भरत है। खाद के देंगे तब नाई कहते नहीं ना खा, पाला भवा बा। वहाँ दई देख थरिये बनाई खाई लेही। हाँ, तू बनाई दे तू ना रोज, हम नाई बनाई जैसे। हाँ, बनवा तू तो पहिले लग बैठ जाबू ना, पूछबू अम्मा, अम्मा खाइन कि नाई खाइन, पहिले बड़वान मनन खाइन कि नाई खाइन, तू ले दुनो जने बैठ लेबू, खाई लेबू। हाँ, नाही खाब ना, तोहे भी दा। हे छोटकी, दुई कवर चल निकार खाई ले, भूख लाग बाटे। दीदी, अबे अम्मा नाई खाए हैं ना, अबे आए रहन 10 जने, उन्हें सबके चाय पानी बनाया, बर्तन सर्तन मजा तब खा। अच्छा, 10 जने आए हो चाहे 20 जने, हमारे यहाँ छावा पताता, अम्मा खइहीं आपन बाद में। तोहई तो बोलाए रहू, चला आवा, चला आवा, मिलाई। तो हम का करी? अरे तयान, तयान, त का भवा, हमार मेहमान अउतेन नाई, तोहरे नैहरे से नाई अउतेन? आवत हन त इतना जने नाई आवत हन के 10-15 जने। देखा तो कितने बर्तन हाँ, तो केहू आवत रहे, फोन कई कह देई, क्या तीन ही जने आया, हम ना कह देई। चल तोरे नैहरवा सब यहीं कह देब, का करे भैया आया है, हमरे हियाँ पानी दाना जाई गया, ना कह आया। सब जने कह देत है, आपन परिवार बुलाओ जाओ तो आपन बर्तन मस्तर माज लेव जाओ, हम ना माजब, संजुग ना एक खाची बा। अरे तोहर माजे के परत आटई त छितरात का? हाँ दीदी, समझा। ना छितराता है। छितराता ही बा लागता। हाँ। रचिक बर्तन माजे के बाद तोर ढेर छितराता। फाट गया। खाद के देंगे ना खाबू ना खाबे। लील लेबू एक झउआ ले। जब तोहार पारी है का तोहार गांड पटपटात माई? हाँ, काहे गांड पटपटाए हमार? ओसरी लगाई देता है। अगवा ओसरी लगाइन है कि संझा के मजही सबेरे हम माजब त माज हर जइया। माजा त ही, नौकर त रखे हऊ ना, हाँ, माजई बदे। नौकर त तई हबई के है। हाँ। संझवा के हम सब नौकर लाग रही थे का? हाँ। बनाई दुनो बेला हम बनाउब खियाउब, तू से माजू न पउबू। हाँ, बनाई। सबेरे टाइम चाय नाश्ता जौन बनता हम माजिता, खाना जब तू कहिया माजत हू, चुप ही रहू। अपने एको दाई नाई माजे हैं सबेरे से, खाली बिस्तरा मोला। माजत हिन बस, सबेरे माजे हो तू चाही नाश्ता के, ई कप ओप जौन छितरा बिकुल रहत। मामी। हम कप सप नाई माजी, अब हाथ तोड़ देबे मसक के तब। तोड़ देबे। खाद के यही नाई कहते कि खाना तोड़ देता। बाबू चाट लई जाबो। दिन भर में 17 दइया है, नहीं, हर एक घंटा वही दे त पचई लई जाई। हाँ। हाड़ी भर रहत इनकर पेट। तू देख न काढ़ का है। हाँ, देई त थइये, हर 2 मिनट कहीं भूख लागबा खाई लेई। हमई जन आधा डेकची भात नहीं भरे के होत है। अब हम मार देत है, संझक खाना उना बनाउब ना, बताई देत है, हाँ, तो बनावत खाना जाओ। हम बनाउब ना, खाना तू का करे बनाउब? हाँ, संझक माज लिहू तब, हम ना माजब। एक काम करब, आज दुई नाश्ता संझक बनाउब, उहो चूल्हा पे। जौने कुल जर जाई बर्तन, तबे रगड़ाई भूसी कई संझा की। नहीं, का नहीं? तू रगड़ू, हम धोइब। रगरू धोई। देखा, इनकर माजे भी वो फाट गया। हाँ, तोर फाट रहा, इनकर बचा बा। हाँ। रोज तू सब देखा, आफत जिन मचा करा, जानू कि नाई, नहीं तो अपन अपन चूल्हा बार बार बनाई लेत जावा करा। अलगे? तब का न? एक में रहत जाबू छितराए भाल गाय देई ने। हाँ, देखा सुमनी के चाची की नहीं है, रोज बौरान रहिन अलगाए बिदा। अलगाए गएन खाए बिदा मरत हईन। ऐसे तो हऊ मरत जाबू। एक में रहिन ना, डेकची डेकची भात कुल फेंकत हईन नादी में। हाँ। और पछतात हईन। तब अब खाए बिना लुलुआत हिन, कोटा कोटी के चाउर मंगावत हिन। हाँ। जो छेड़िए बोलावत ओकर दुधवा गार ले, रोवता। जातन तो है गारा ता मोट मोट हाथ बा है, हम न जाबे गारे। हम ना गारब, गलत रहत है। एक तो उनकर छिम्मी इतनी टाइट रहत है, दूध निकलबे नहीं करता, देखे उनका गारे। हमरे दम बा है। अम्मा के गार दे, सोई होई ही। अम्मा तौ टेढ़ भई है ना, आज बिहान भई है, चाहे जबई सट चली जाए, पुड़िए बुनी के बारी आ जाई। ई कहत रहे, जो गार ले रोवत आटई, ओकर छाती पिरात होए। एन गारी है। ओ का करे गारी ही? हम कुछ ना करबे, बताई देत ही, मो बर्तन माज के जात ही रजाई में सोवै। ले, ले, लोटा लई जो गार ले दन्न से। हम ना गारब ओरब, हम जात ही सोवै। तोरे सबके ताऊ बा त हमरो ताऊ बा। अच्छा, गारी ले होतिन, अम्मा आवत ही ना नहीं, रोज 30-40 रुपये मिल जात हत काटत रे, सब्जी भरे का। हम का करी? कहा गारई आपन? का हमें कहता हो? जाई गार जाई। तब आज पीऊ ना अब छेड़ी के दूध। जा पी ना बा। तार हौदी है, पीत न उबई करबू, राछत हबई के हो। इहे लोटवा ला, ऐसे मार दे मन का तो मुँह टूटी जाए। काहे मार देबू? सबको बोलाई बोलाई जूठ करे हो बर्तन, तऊ एक झउगल है, मजावा। बेचारी कांपत आटई, देखे मारे जिन जाए, ऐसे ऐसे करे। हाँ, तो ठंडी लागत है, तोहे तो नहीं लागत है, तू तो मोट भैंस सबई की हू, का करे तोरे लागे। हाँ, सही कहत हुआ। तो का यही छोड़ा मारे बिना माजत, वाड़े माज ले, लेकिन ये लवंडन न देखी, रहुला खड़ा बा ताके न, ना। हैं, ले, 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 का? हाँ। हवा तोर एक भतार खड़ा बा। या तो का बोलावत है, मिल ले। हाँ, का दे बोलावता? तहिन मिल 10 जगह। लारी लगाई, लगाई, देखाओ। हम तो चले छेड़ी दूध गारई। सब जने फनई फनई जात हइन, अपनो बैठत जात हइन, रजाई में घुसत हइन, हमरे जड़ात हइन, मऊ मार दो जात हइन सोवई। खाना ना बनाई। सोवाई थे तो हई। काहे के? अपनो जात हऊ, दूध गारई सोबू। चुप रे, छिनार में कह के कपार खाए ले जाता। एक तो जरई ना आए हाथ गइन। गैस आज तेज तेज कई कई छुटबौ न करे। जरा जरा धई ना आए हैं, नाश्ता बने बने। अब की आपन बोलाव जही, माथ धोई धई देही चाय नाश्ता बदे। आवा मामी तोहे लगाई। कूदत हू, मार छनकत पटकत हू। हमेशा चिल्लात रही बकरा बिना। देखा, गाड़ कुदाई मामी सरक ली हिंदन न से। जब इहो रख के गाड़ ले दू छिम्मी तब बौराई जइही। दिन भर खाली घास ही खइही। आवा यह लगाई, तब मैं जिन करू वहाँ बौराबू, आवा। देखा, गरमान है का, नाचत है ऐसे वहीं। जाए दे, आज इन्हें लगउबई न करब, ढेर बौरा नहीं ने। ई जिन कर, चल लगावे दे, आओ, आओ। देखा, लात मारत अहिन, बुढ़िये के थम्बाई ने। ए देवर। का भौजी? आई एका पकड़ा। पकड़ी? तब का पकड़ा, दू छिम्मी गार लेई। जात है उनका डेंगू भरा है ना, दूध दूध पियत जात हैं। नान के बोकड़ी ना पकड़ पावत हऊ, कैसे भैया के पकड़त होबू? बौरा ना तो हऊ, जाड़ा मारे बका, दिन रात हिलत रहबा जेब में हाथ नाई के। अब तोरे की ना थोरो हमरे गर्मी छूटता। का देवर तो हऊ, सोचत ही जड़वा में तो हऊ बियाह कराई दे, मेहर लेके सोवा। दुहा जल्दी, दुहा। बकरी के दूध पिए करा ना, तोरे ठंडी ना लागे। हे देखा, ढेर गरमान होवा ना, छेड़िए के लइके चला जा। हाँ। बौराना है ढेर त। ई इतना छनक के कूदत हम ना लगाउबई। अम्मा जाए लगावई, अब बैठी हैं इनका उड़ा तापत हिन है। लगावे ना आवत का तोरे? हला तू गार ले। हमरे ना आवत भौजी, अगर आवत होत तो तोहन देखे देत का? एक काम करा, एक हाथे से दो टंगिया पकड़ा और दुहत रहा। उलट देई का है का? पीठी बगल सोई जाए, लेकिन तब दुधवा ना निकले, उल्टा हो ढेरक जाए ना। गटइया पकड़े है, तू अगवा से दोनों टंगिया उठाए रहा और दोह ले। पीछे दो गोड़े से कूद ना पाए। तू जा, छोड़ा, तू यहीं सटा, जा, भागा। कबो धन करे रहत, आज ना लगउबई बूढ़ा। हे अम्मा, छोड़ देत ही, बाद में लगाई लिहू। अम्मा, का? छोड़ देत ही, बाद में लगाऊ। हाँ, रहे दे। चला। जड़ात बेचारे के जाए दे, हम्मे कोरी ताकत आ। हाँ, चला जाए दे, हला लोटा, जा कुल्ला कइ आवा। ना, हमरे हमेशा ही लाग रहा था। अरे खनवा लिया रे, मर गए का? हमें लागत गए निकाले वहीं निपुर गए। का हवै? का हवै? खाना मांगत है, है? खाना नहीं, आग दे दे चार चूल्हा के। अबे बर्तन देखत हूँ, माजे के बा, हेतल बा, धोइ के आवत ही, आराम ना करी, तो खाना दे जाई तब से। चली माज दे क्या? हाँ, माज दे क्या? हाँ। ना कहीं चली बम्बई में। हाँ, बम्बई में चलब, वहाँ सोबू खाली। बम्बई में ठंडी नाहीं लागत। अच्छा, बम्बई में ठंडी ना लागत तो चलिए बम्बई। और का नहीं है, देखत है, सब जने खटावत हैं ना। तो खटावत हैं तो और अच्छी बात बा, खटा तब। हाँ, अपने कोट पहन के बैठा रहा, तोका जड़ाबे नहीं करते। जड़ात बा तबे पहिरत है। हाँ, हमें नहीं देखत हन ठंडी लागत आए है। मांग ले अपने माई से। माई के ऊपर तो चढ़ा जिन। तो का जड़ात हव, हमें सुनावत हव, बा नाई कुछ घरे में। तू देवो कि माई देवई ही? जब देखा तब हीरोइन भय रहत हो, ठंडी मारता, इनाक नहाए धोए, कौड़ा तापी पहिन ओढ़ ले, लाली लगाए के चला बम्बई। नहीं, यही खटाई खटाई मार ले जाओ करा। हाँ, नहीं, गुलरी फूल भई हव, खाली बिस्तरा में रहबू 24 घंटा। बियाह नाई भरा का बम्बई लिया चलबै? इहे खूंटा गाड़े हन, वीडियो बनवत हन। अरे तो चलब, टाइम लागत है जाए में। तोरे कहे थोरो लपस चलब, टिकट कटावे के भरे पैसो चाहे कि ऐसे ही? नहीं, पैसा तोहर जरी गे ना, सबके बांटे बदे बा। हाँ दोस्त, लेके आवत है पैसा। तो दोस्त कामे आवत हन, तू थोरो आवत हो। हाँ, तो ही खटाई खटाई सब जने मार नहीं, दुबरी हो जाता ही। हाँ, दुबरी हो जात हो। समय समय खाए पिए रहबो कि खाली कामे तोहे देखात है? नहीं, रच्ची खाए बैठ जा। कहाँ हऊ? आओ बर्तन माज दा। बूढ़ा ओहर चल रही, एक जने ओहर चल रही। अरे तो घरे के पतोह हऊ है एकलौती, त करबू न के करे, बुढ़िया कितना करे? बुढ़िया कितना करे? बम्बई यहाँ थोड़ो बा। अब वहाँ गुस्सा लगबू, ऐसी ठंडी में लई चलब पैदल, 12-13 दिन लागे पहुँचे में। हाँ तो लियाई चलता है ना। हाँ। अपन दुइ रोटी हुई बने खा, माथ धोए के पड़ी रहा आराम से। पैदल जाए बदे कूदी हऊ, चला जंघई, वही पटरी धर के चलत रहा, आवत है। हाँ, पैदल लई चलही, गाड़ी न कइ लेबे। घर्रात घर्रात पैदल लई चलही। टिकटे भरे के पैसे ना बा, ना गाड़ी कइ देई। कहाँ गई बम्बई वाली नौकरिया? हे देख, मेहरारू गुलामी कइ लेब, लेकिन 12 घंटा नौकरी ना करबै। काहे के? हाँ। काम धंधा न करबा का? यहीं बैठा रहबा का? खूंटा गाड़े रहबा? करत त है, अब कितना काम करे? हाँ, कमाई उमाई ही ने, दिन भर ही बैठा रही, छेड़ चलही। का महाभारत फाड़े है रे? का भाई आई गऊ? माजे नाई तब से आई पंचायत करे लागे। छेड़ भाई देखत ना आओ। हाँ, सरकत त हई, आओ बैठ जा। मनसेधू बेचारा भौजी, 3 बजा था, अबे खाली चाय पियाई के 12 बजे उठी है, ना कहा तक बनाई। अरे देवर, अबे खाना नाई खाया, चला हम तोहे खाना देई। हाँ, तो आई हऊ है, झगड़ा करवावा है, वहाँ कहे कि जा भौजिए कोरी रहा तब। हाँ, जा तार भौजी बोलावत हन, खाई ले। भौजी के संगे छेड़ी के दूध गारत रहा, जा भौजी के लगे सोई जे लइके। हाँ, हमरा मन रहा, लेकिन तई बाटे, तई तो नैहरे चली जो, तब भौजी के लगे सोई ने। फूकई ला है नदी गाड़ू, हम जात हई, लगे भौजी सोई जाए। हाँ, सब तो है ये। आया जी ना नहीं। हाँ। अरे देवर, का कर कर रही मेहरारू से तू बियाह कइली है? दिन रात की चाहिन करे बाटई, हमार तो एकदम मूड पिराई लाग बा। अब बियाह के पहले थोड़ो हम जानत रहे कर कर रही हवै है, जानत होई। है। तो हम बियाह के पहले वादा करे रहे, हाँ रानी तोहे बम्बई लिए के रहबई, जब से बियाह भवा गहुए में खूंटा गाड़े है, त का होई, यही भी न कहता। चला जा, जे जाए खोए परदेस जा कमा, जब वो रूम लेबा चाली में 3000 भाड़ा रहे और खर्ची 10,000 रहे, तब पता लागे। जौन ये बैठे बैठे लीलत है ना, गुचुलत है दुनो बेला। इहे कुल तो सोच के भौजी ना जात है, जाब त अकेले जाब, ओका न लिया जाब। हाँ। मड़ई कुरई में रहिब ना, महल देख ले तो उ घरे अउबे न करे। हाँ, बतियत सही कहता है, हाँ। जाए दिहे देवर। हाँ, अबे बियाह करे है नया नया, एक आध साल तक रह ले घरे, मोटाई उटाई जाई त जाब, कवन लोट लाग बाटे है। तू ना मोटाबा देवर, तार ये चमड़िए ये केतना खात है तू, इतना इतना भरत है तब वो देखता है मोटाते ना। का मोटाब? चाचड़ी नेस बा, आधा दोहि लेत है वैसे, और आधा तू काव देहे लागे खाना। हम? हाँ, और का, 80% तू, बचा खोचा 20% तू। हम का करे तोहर खून चूसी? अरे खून चूसे के मतलब खून चूसब ना होत है। जवन ई जियरा जारत है, वो बतावा, 3 बजता, अब खाना कहत है, खाना देई, कहत है, का मरवइया हउ का? हाँ, तो अब हम दई देबै, कहे जा भौजी के लगे सोवा, लात के मार गिराई दे रात के। कहबै करे, वही के सामने बोलत हउ, तो कहे ना। तो तोहे खाना देता ही तो जरा दूध पियाई देता ही, मार दे। अरे मेहरारून के यही कुल रहत है, रच के बोल देबू प्यार से ना, तो लगे ही राख ले हैं। अच्छा, सड़म फोस कहि दे, दे दे। उ तो भया उहइ ओकरे हाथे दई के से सरकाई दे, लइ ली है, हमसे जलन बाता। ठीक बा, लइ ले, भूख लाग बा। तो तू निकार के खाई लेवा करा देवर, मेहरारू भरोसे रहबा संझा होइ जाए। जा आलू गोभी मटर सब्जी बना बाटे, भात रोटी जोन्हरी खूब बढ़िया, जाता कहाँ चापा लइके। इहे कुल करे लागब ना, तो उ बनबो न करे। बनबो काहे न करे, जा लइके खा, हकौड़ा बरब जा तापा माई संगे। कौड़े तापत है। अउ बर्तन माज दिहु नहीं बताउब। हाँ, माज देवे, तू बैठी रहा दुनो जने लगे लगे सट के। आ गई बताऊ माजई। ओकर मुँह बंद ना रहे 24 घंटा। कचर कचर करे रहत, तबे तो तोहे कहे ओकर नैहरे छोड़ दे कुछ दिन। तू जा देखी कहाँ गई कई सड़म्फवा, ओसे कुछ काम करवाई लेई। एक तो जाड़ा पड़ा ताटे, कह दे जाए खेते में से धनिया उनिया खोद लिया वही। महाभारत। एनहु नदी गाड़ू कहत है, चला बम्बई लियाई चला, एनहु नाई लियाई जाता नी, खूटा गाड़े हन गाँव में आइके, न कहीं बम्बई में घूम उम लेई। अइये खटाई खटाई सब जने मारी ना आतन, खाई खाई बर्तन हुआँ छितराए रही, हुआँ छितराए रही, कुल बिना। का भा दीदी, बर्तनवा माजबहू? हाँ, माजबे। अच्छा, त का इहाँ खड़ी हऊ? एके हमार भतार बा, फूकई लाए बा नदिया गाड़ा, कहत रहा बम्बई लियाई जाब, लियाई नाई जाता है। भौजी के संगे छेड़ दूध गारत रहेन। अरे, इतना नाई, काल सझवा कइ देखे न, खाना देत रहेन भौजी के। हाँ। सही में छोटका? हाँ, हम झूठ बोलत ही? आज नदी जाड़ू खैर नाई बा। इन्हीं मारब आज गिराई गिराई। हाँ। और तबे रतिये के ने हम सोई रही थे, कबाड़ी खोल के चला जाई भौजी के लगे। अरे दीदी, लाज नाई लागत ऐसे बोले, उहाँ सड़के पे खड़ी होइके बरबरात हू, पोकरात हू। काहे पोकरी न का? उनकर भतार नाई निक बा का? हमरे भतार के लइके चपकी रही ही दिन और रात। देवर रहेन। हाँ, देवर हन। देवर हन त का मतलब बा? देवर के संगे रही का, सोई का? लइके उन्हन के सोई जाई, हमरे लगे जिन, यही लात मार के उधर कई देबो नहीं। तू तो सलिए सम्हारे भरे खोत हऊ। न जा दीदी, कहीं ना कि पालकी खोट लो, नहीं दई देबा नहीं। काहे के तू नहीं खोट सकतू का? सीते में हम जाई पालकी खोटाई? काहे के? बर्तनौ नाई माजू, अब खोटबौ न करबू का? मैं कुल कइ देई तब तू से बनौबू का? खाए बदे त ना कहबू कि हाँ, ना? ओनकर पारी रहे संझा कई बनवे के ना, कहीं जा लौकी तोड़ लियावा, चीर दा, हरदी ले आवा, मसाला ले आवा, बस वो बैठ के चलई ही, धनिया काट दा, प्याज काट दा। हाँ, त नौकर रखे है ने, काहे ना उनकर गाड़ी के पीछे लुक लुकाई ही? हाँ, सही कहत हऊ, एक तो मोट कहीं जहाँ बैठ जाए, उठू न पाई, 1 मिनट लागत है। उन्हें उठावे में 2 घंटा लागत है ना, सब जने एक उधर से पकड़ा, एक उधर से। हाँ, तब उठावे। गऊ हो खोटई। जात ही। जा तू दीदी। अच्छा भवा चल गए, नहीं तो ही सीते में हसर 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 करत रहित। कहो, तोहे खोटई का तू हमें भेजत हऊ है? चली गई रहत, काहे के लौटी आऊ, चली गई हो तो पूरा। हम ना जाब खोटई, हम जात हई सोवई। हमहू न जाबै। तहार पारी होई, तू जा खोटा, नाहीं तो नहीं भेज दो, का करही? हाँ, अब आ जाही हाथी के पैर हवे, पूरा खपस नहीं, जितना खोटी न उतना खपस नहीं आवत ही। हाँ, तो खोट के दे दे, अपन बनही धीरे धीरे। हाँ, सही कहत हऊ, तू चीर तू पाल के। हम ना चीरब, लुआर चीरब। अच्छा, जात हई खोटई। ठंडी पालम भेज दिन हमें साग खोटई बिदा। एक तो ओस पारा बा है इतना ला। थोड़ा ही खोटब जाने कम पड़ जाए इनके। तब कही कि कितना खोट के बनाए रहू, कम पड़ गया बा। जल्दी जल्दी खोट लेई, नहीं तब वहाँ फिर कोहिरा परई लागे, संझा होई जात है। कोहिरा कटा नाई, फिर छापई लागे। एक जनी गई हैं, कब क पालकी खोटे बिना, इन्हन त कुछ कमवा करे लगी ही न, त बीरबल के खिचड़ी कई देई ही, जल्दी लौटी ही न। कराही तीन दाई उतार के तीन दाई चढ़ाई भे, लाल लाल होइ जात आटइ। सड़म्फवा कहाँ रहि गए रे? का भे? कहाँ रहि गए? अबे तक पालकी खोटे न आइ गए। पालकी? हे दुलहिन, इहाँ आवा। का भा दीदी? इन्हें अबे कहे नाहीं रहे का खोटे बिने? कहे तो उन्हें जा पालकी खोट लिया आवा। तबे से पूछत हईन जना, आई है नुमाइश से, जनती नाहीं कुछ। उ ना, हम बोकरिया के लगा पालकिया रख के चली गए, कौड़ा तब बोकरिया खाई ना। तब ला लकड़ी ऊपरी निकार के फेंक देत ही, हम झूठे पगलान ही, यहीं आग बार के बैठी है। एक है काम कहि दे, तोहई से के त कहि न पाउबू। अब हाँ भतारे के लग पसरे कहि दे, रजाई ओढ़ के दिने चली जाबू। बकरी खिया दीन है, कहाँ गई रे, ध्यानवा कहाँ रहा? गए रहे कौड़े पापा अम्मा के लगे चली गए त खाई नहीं, त हम का करी, चनचनाता हुआ है। त खाई नहीं त दोबारा न खोटबू, काऊ बनाई, तहर मोह नाई दे चुर जाई। आपन मोह नाई दे, जाए खोट के लइके आए बनवाई ने। देखू, बीता भरे के बा, कैसे ही बोलत है। हे दीदी, हम बर्तन माज देहे, इनका कहे जा खोट या खोटतउ नाहीं हइन, कुल हम इनका दे तब तू बनउबू। रहे दे, आग साग बर्तन नाइन कब के सोलगत है, तनी मोट मोट लकड़ी नाई दे हइन। अउ एक त कहियो दाई धिकी हमार कराही में सोचत ही अब तेल नून नाई, तू से लौटे तब ना, अब चिराना नाई ने। इनकरे साग भरोसे रहत मर जा, हमारो सरी है, त एकर मतलब तू सब काम ना करवबू। हाँ, तू तो कहबू के दाल लेहे आवा, नून लेहे आवा, तेल लेहे आवा, हरदी लेहे आवा, काट दा, बीन दा, पछोर दा, बस बैठ के हिलउबू। हाँ, बैठ के हिलउबू, काउ हिलउबू रे? पलटा। पलटा। गई रहे खोटे बिना, अच्छा, ई बताओ, जब छेड़ खाई ना आस, त दोबारा ना तोका खोटे के? के जाए सी तुम खोटे, जा तो है खोट के ले जो रे, तई खोट लियाउ तब। हम न जावे, हम बर्तन सर्तन माजे खुदे मेरे जड़ा। अब हाँ भतार बोलावइ आवा कमरे में, लुगा उठावत की दौड़ी जाबू गचा गच। तो ऐसे जातू का दीदी लुगा उठाई के? हाँ, जब भैया से पूछा कैसे जाइत है, ढेर पूछवासी भई हऊ, हमें दीदी ढेर चिंता तो हई। हाँ, ठिठुरा होई। एक काम करा, बनउबे जिन करा, जेकरे आग लागे उ बने खाई ले। हाँ, तोहरे सबसे पहिले लागे। हमरे ना लागे। हेतना भात लइके बैठे तू। हाँ, तू ओतना ल खा तू, समझू? हम हाँ, नहीं। तबे सबेरे कराही में झटक दिहू एतना ल, चम्मचे, चम्मचे। भाजी रोटी खूब खाथी नेन। तहूँ और तू? नहीं खाथू। छुलुक, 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 छुलुक। इना एक्कै दइया हेतना के लइके बैठ के चापी लेई। 52 दइया दिन भरे में खाई ही। अरे नजरा जात है ना। नजरा जात है। और तार गदेलन जब पढ़े लिखे जात हैं, तो सबेरे उठ के खाना पीना बनवाई चाहे ना, बर्तन माज ली उतार होई गे, ओसरी हमार लागबत करावन न जाबू। हम नाई के बनाई चोनाई के बर्तन खलिया के मजनौरे पहुँचाई थे, तब काली समूह ऐसे पसार दे, नहीं पटे ना। देखिए जैसे ऐसे टिकुलिए लगाई हैं, तिक्खा। तिक्खा। तो तोहे ओकरे टुकुली से का दिक्कत बा? जब देखा तब ओकरे पीछे पड़ी रहे तू हाथ धोई तू। हाँ, कन्नी का करे एंकर, हम कन्नी का सोचत हिन कितना बुराई कई नाई ओकर कि ये बिगड़ खाए, डांट खाए ना, यही सोचत हूँ। अपना सब और जौने दिन एक जड़ब कान एक नीचे, तू ही दिन धुआं निकले, तब जान जाबू दीदी कैसन हईन। हाँ, मोट मोट हाथ बाय, मरबू धीरे से लगे जोर से। हाँ, अबे बरधवई कूचित है ना, जहिये तोहई कूचे, और कान सुन्न भ जब बहई लागे भगबू ना, तेहर देखाबू ना, नहरा मई पार रहबू, नैहरे चली जाबू। ओन्हई मारा। हाँ, इहे चाहत हूँ ना, ओन्हई मारी। उ त अपन काम कुल करे से। हम नहीं करे का? तोहर लड़कन के गोड़ नहीं धोए का? 10 अगिए खोट के लिए आई हूँ तो दा, चीर दे। हम का करी, जाओ, बकरी के पेटवा में से फाड़ के लाई ले। दूधवा पियत की ना कहबो कि, अरे दा, दा, दा। कन्नी कितना दूधवा पीत है। नहीं। बूढ़ा कह रहे छेड़ लगा दे, तो आज बूढ़ा कौड़ा ताप के एस बैठी हैं, कौड़ा के नीचे काज खाई ही, वही न, मोहना जुठा रही। जाए दे तू ना। जवन जवन पतोह लिया, यही नागी नाई दे, यही जरा जाई ही। छोड़ा कुल, हो गाँव पुड़िया ही परी, हम तो चली जात हई। इहे तो तोरे आवत है, जैसे उन्हन घेरे रहथिन अनुसूचित वाली जनजात के मेहररुए, वैसे तहूँ जो घेरी ले। अरे हाँ। दे रे दे, कई पूड़ी देबे रे, ऐसे कई घेर ले जो। नहीं, हम न जाबै, तोरे बेटउन के भेज देब, जेबन चोराई के लेके आई हैं। हमार बेटउन इतना खाए बिना नाय पतुआ नहन। बेटउन खाड़ी एस भरे है ढेकरत हन। हाँ। अब ढेकर दे तो दुई जने और खाए के घाय जाए। तब का न? तोहई खाई लहू। तोहई खाई लहू। तब रहत कराही सराही ओहर बहाई देत ही। रहत खाना आज न बने। उ मुँहे से माटी उठाई ले है से। तू त नाई उठाऊ। अबई सोचा ओका फेंके त मुँहे से माटी उठाई लेस, जब तोहे फेंकब त गाड़ी से उठबू कि मुँहे से, उ त भगवान ही जानी। ए दीदी, गोली आग लाग गई। तोहार पारी हो, तू अपन खोद के चीर के बनवा। हाँ। बताई देत हई। नहीं त तू हमका का करबू? आ? हमार पारी हवे त हम चीर के मान ल बनाउब, त तू का करबू? हमें उंगरी देखाउबू? हाँ। काली का एक बिटिहिनी, देखी कहाँ गई उंगरिया तोहार, देखी। हाँ, हम सरो माजी धोई कुल करी, एंकर पारी हो त एंकर गांड भभाई लाग। काली गाइन हमरे आगे पैदा भइन, हमें उंगरी देखावत हइन हो। हाँ। इहे उंगरिया नाहीं देब गड़िया में। उंगरी ढेर देखाउबू हमका त। हे दीदी, बड़ा मस्त ऐसे ऐसे नचावत रहा, हमरे हंसी आवत रहा। घुमाई दी क्या ऐसे ही? अरे नाही, नकियन चोक देबू का? हाँ, कहा त घुमाई देई। हाँ, अबे 5-6 दिन रुक जाओ, जब सर्दी पकड़ ले तब साफ कर दू। अरे दे, दे नकिया, नकिया दे, तोर इहे ना खोड़िहार दे दे। अरे, नोट का। आगे मस्ती नाई। भाई जा और क्या साड़ी ओड़ी देबू ने। हाँ, देखा तो कितनी निक निक साड़ी पहने हैं हम। बड़ी निक पहने हो की। तो हो, लाल के लुगरी पहले हो, साड़ और देखी खदेर लेही, दौड़ो न पाऊ। हाँ, ए त बोलबई करही न, जौन उंगरी देखावत हईन, इनकर भतार सबेरा ही समोसा लियाए रहा, कोने बैठ के खाए लिहिन, हाँ। मैगी बनाए रहा, इनकर भतार चाप लिहिन अंदर आई, इनकर त भर गया बा। हमार बेटा वो बतावत रहा। इनकर त हौदा भर गया बा ना, ना हो। गुच्ची देखे समोसा लिया नहरा पे से सबेरा ही गा रहेन, चाप लिहू कोने अतरे, समोसा तीन ठे रोटी खाए न आवत है, एक समोसा दुई तीन रोटी रगड़ देत है। तहू तोरो भतार लिया रहन, तू तो अंदर अंदर छान लिहू। हमरे भतारे कटबई न करे, हमई का लिया के दे, आपन गांड देखाइयो। देख ले तू मैगी बनन खाऊ तो। हमरे भतारे के तो तोन्हन पटाई पटाई बैठी है। तू तो हमरे भतारे पटाए हऊ है। हे दीदी, आधा कराही में देखावे। काल आए रहन देवर हमरे लगा, तई देख ले रही क्या? ए, नहीं तो बताई है। ओ, त ई बात बा, तहू त कमाई खात है देवरे का। दीदी, जाते टॉयलेट। नाही रुके। जा। अब धोवत आई, धोवाई ले। तोहू त कमाई खात हू इनकरे भतारे का। लाली लिपस्टिक कुल लिए लिए तोहे देत है नु, नाई बतावत हू। काल छते पे सीटी मारत रहू। श, श, आँख मारी मारे आपन नाई बतावत हू। जेठाऊ थान लाज नाई लागत है, हाँ। आँख मारत है नदी गाड़ के। नहीं, पावत लाइक सोई जा जेठाउते के। तू सोई जा। तू सोई जा, जा कही आवा नहीं फाट जाए नली वही, जा। अब आई ठीठा मरबू, भागा यहीं से उठा। जा तही ठगियाल देबू का? भात झउआ भरे के चाप लेही त दिन भर दौड़ी ही, कही त भात जिन खावा करा, पानी होइ जात है। तू बैठी हो यहीं बनवा, हम आउ जात है, हला पीढ़ा। बनाउब, जा अपन बनाई के लिया के अम्मा के दे खाई ले। लेउचा खाई लेही अम्मा, आगी नाई देब जर जाए। हे एक लकड़ी सोलगत इम नाई देत ही, सोलगे तापत जाऊ, खाना आज न बने। हे बच्ची, आओ, चार ठे समोसा रखे ही, खाई ले। चल रे, चल। ए पतोहिया, खाना वाना बना हो, ले आओ रे, भूख लाग बा, खाई। का बा अम्मा? अरे कुछ बना बा, ले आओ दे। खाना नाई बना बा, आज तोरे पतोहू, बड़की पतोहू पारी रहा। त पतोहू पारी रहा, तू सब पारी लगाई लगाई खबवन बनौबू? हम बर्तन माजे। हाँ, तब का है? जे तई खाना बना के ले आओ रे। हम का करे बना के लिए आई? हमने तो लेब रही है ना, त हम मटकी पतोह बहुत अच्छा बना से जब बनवाई ले। हमें क्यों लियाए के दा, हमें चाहे खाना, चाहे बड़की लियावे, चाहे छोटकी लियावे, हमें कहबू कि तन्ने फुहर है, तन्ने अच्छे से नाई बनाउते, त जा बनवाई ले। जा पतोहू तोहई बनाई के ले आवा, लुगार बनाई दे भाई, हम ना बनाउब, जा। तो काव खाब हम? आज भूखा ही रहा ना? नहीं, हमसे भूखे ना रह जाता है, हमार पेटवा कोई कोई है ना, घुसुरी जाता है। का करी, भूख लाग बा। भूख लाग बा है, पेट कोहा हो का तहार? तब का, एक ना दिन भर में खाबे करी थे। अबे नाश्ता करू है ना, मेहमान आ रहन त। हाँ, हम नाश्ता किहे कहाँ जनाए? समोसा खाऊ, नमकीन खाऊ, चाय पीऊ, अब का खाबू? कौरा भात खाऊ। हाँ, हाँ, कुल खाए तू खियाए रहो। अब आराम से सोई जा, जा। नहीं, नहीं, हमें खाना चाहे। हम ए खाब। मटका! अरे यार, हमरे मुँह से काव निकल जात। दीदी, सुने न होई। अब आई ही तार बरवा नचबो करही। ए, हे भतरा गाड़ी तउर, मारब जाड़ा में ना निपुज जाबू, सुधई ते रही कहीं ना तहार। तोहई नाई कहत रहे, काव कहे है तोहई? ए अम्मा हो। का? हम चूल्हा बार के, हाँ। भात नाई का गोरत ही, इन्हें माइस कहे रहे, पालकी जाओ खोट लियाओ, लौकी तो लियाओ, बेहबवा बा। हाँ। तो गइन छेड़ी खिया दीन अपने मौसा के। हाँ। हम छेड़ी ना किया, देखा अम्मा, तू देखे रहू ना, हम छेड़े के लगे रख के चली गए, तोहरे लगे कौड़ा तापे, उ खाए ना त हम का करी? अरे भइया, अब पालकी नाहीं आए, लौकी नाहीं आए, दूसर कुछ नाहीं रहा, कुछ बनाए होतू। आलू बबहा बनाई देब, तब तक कहबू रोज ई खाब, ऊ खाब। दुइ दिन निमोना खिया देब, मोहे लग जाए, रोज निमोना परची रहबू। तो कुछ बनाइ के ले आवा पतोहू दे। एनहू से बनवावा, हमहिन का नाव लिखब का? हमरे हाथे ना खाई हम। काहे ना खाई फुहरा? लड़कियन के गाँड़ धोए लेबू, हाथ ना मटियाबू त का होए? जमीन जायदाद बा कुल हमें अकेले दे देबू का? काहे दे देही तोहे जमीन जायदाद? चला भइया, जे हमें बुढ़ाई दाई हमार सेवा करे, उही के दे। तब चला अम्मा, अब पूड़ी बखीर बनाई। हाँ, चला, चला, चला। दाल भरी पूड़ी बखीर। ए, नहीं, हमरे मम्मा रही हैं। नहीं, नहीं, जे हमें खियाए, हम उही के रही। हमरे में रही है। हमरे में रही है। मुड़िया काट के तू ले ले, हाथवा एक हम ले ले, गोड़वा हम ले ली। मुड़िया। एक पीस ये ले ही। हाँ। हम सब गोड़ी मोड़ी का करब खाई के। हाँ। खाई के? खाली गोड़वा ही हथवा लेवे बदे सब तैयार हो, अउर खाना वाना बने के देवे बदे ना केहू तैयार हो। अरे अम्मा, चला पूड़ी बखीर तोहार फेवरेट गोइठा अउर रिकवा ची कुल भरा फुलौरी तोहे खियाई ना। हाँ, जब खेतवा हमें देबू, तो चला हमरे में। हाँ, चला हम तोहे दे देब, चला तू, चला हम अबहीं दे देब। हमहू लेबे बैठा, खेतवा हमहू लेबे। ये हमें बने खियाए हुई तो जा, जा बने खियावत जा। अबहिन के जांगर होई के बनवे बदे। हाँ। उ त होइन जाए, अपने भतारे भेजत ही तुरंते मानत ही बेल्ला है, भेज देत ही जाए मटर सटर लियाए, भेज खीर पूड़ी बनाउब। जब एतना खेत हमें मिले, हाँ। त का भवा बनवे खियावे में? ललचाहन थवई के और का ने, जा तू से बनवत खियावत जा। ए अम्मा, हाँ। चला कुछ दिन हमरे में रहा, हाँ। 2-4 महीना, हाँ। जब एकदम बुढ़ा चुचुक जाबू, हगई लगबू खटिया पे, हाँ। तब इनकरे सब काम चली जाबू। इनके सब तब से हम लिखाई लेबै। हाँ, खेतवा तो चला, चला, आवा अम्मा। नहीं अम्मा, रुका। चला अम्मा। नहीं, हम जात है बड़की खाए में। आवा। गई। देखा तब छोटका, अपनौ लियाई गेन, अब जांगर होई गेन, बनई खियाई हैं। अरे छोड़ा, कुल गेहूं से बोए रहने, जाए, जाए, भाँट देवा जाए। हे निकल, जौन पेंशनिया आवत था, पैसो तो नहीं ले ले ही दीदी बड़की। कहीं के ना दे, ये उनके बेटा उनके लात मार के निकाल ना देब का? बुढ़ाई जाई, हमसे लेबे न करब, कह देब जाओ ही बुढ़िया के लगे रहा। स्लीपर फेंकत हन मटका। चप्पल मारत हन, देखा हाँ। कैसे? ताव बहुत बा इनके, ले चली गए न सिटुक्का के घेरा के और चप्पल से मारत हन। हम त भैया अपने में ना लेबै, हगही मुतही, बिस्तरा भग देही के कचारे और गन्हाबो करत बहुत जोर। सुंघत हऊ का? तुहू सूंघ लिहू एक दिन तोरे ओरी रही त। हे, एक काम करा जाए, उनकर हगई मुतई त छोड़ा, कुल हथिया लाई ले जमीन जायदाद खेत ओत। चला हम सबे हाथ बटाई ले जाए। तू जाना सीली पे रगड़ दा, ओ, दाल, और हाँ। हम बनाई दी खीर। हाँ, सही कहत हऊ, तब जमीन ही मिल जाए हमें सही के। हाँ। आधा आधा। खीर पूड़ी बनाई के खियाई देई। और चार पाँच ठन से चोराऊ लेवा जाए, खाऊ भरे के नाहीं, बचबाऊ न करे, मोटकी कुल खाई नाहीं। हाँ, उ लड़के खा गाँठ धोआए रहे, उहे छुई दे कही, "अरे, अब हमार होई गवा, तू सभी खाबू हमरे लड़के गाँठ धोआ।" लेकिन तू हाथ धोए के पीसू कुल, खीर उर हाथ धोए के बनाऊ, समझू कि नाहीं? ठीक बा है, का तोहरी नहीं लेब रही नाहीं है, ताकि ओहर और करी एहर। देखा तू हमार नाम बिगाड़त हऊ, मऊ तार बोलाई क्या नाम? जात ही हम बनवाए, दूध उध जाई ले आई, मस्त का बनाई, बूढ़ा हमरे ओरी होई जाई। हमहू जात ही दाल पीसे। हाँ, जा।